खाए पी ली केला सेला, आराम से निकले जाए पानी में। गाँव शाम जल्दी कोई पूछबो नहीं करते। सोचा नहीं महाराज खुदे खा के निकले होंगे। चली, अब केला सेला खा ली नहीं का, हाथ गोड़ धोई, ठीक है इतना। चली जजमानी में कतो 100-200 लहाई कतो। चलत ही सवेरे सवेरे जजमानी में दक्षिणे कइती चलत ही। कौने दिशा में चली रे हम जजमनिया, कहीं ठहरे ठहरे इस कौन मनई आई फोन लगावत है, नवा नंबर, उठाई देखी। हेलो। हाँ, ब्लूटूथ महाराज, पाए लागी। खुश रहा, खुश रहा। कहाँ है महाराज? रास्ता में ही। रास्ता में है? हाँ, हाँ। बगियो में आवता, हमरे ऊपर एक बहुत बड़ा गरह बाटे, मा हथवा तनी देखे के रहा महाराज। का देखे के रहन? अरे हथवा। हाँ, देख लेब ना, कहाँ बगियो में बाटे का? वही कइती आवता है? हाँ, वैसे जात है ना, दक्षिणे कइती। तो आवा, हम दक्षिणे कइती हूँ, बगियो में है अपने। चला आवत है, तो आ देख ले। का देख ले महाराज? अरे हथवा। कमाऊ निकाल के दिखाई देबे। का? अरे हथवा महाराज। चला ठीक है, आवत है, फिर रहा हूँ यहाँ। हाँ, आवा, जल्दी आओ। वही रस्तवा किनारो खड़ा रहा। हाँ, बस आ गया। हाँ, आवत है। यार, इतनी देरी फोन लगा हुई कि महाराज के लगे, कहाँ कहूँ लागत अटक गए, और केहू हाथ देखे लगे। अरे यार, महाराज आवत तो हाँ। का बच्चा, तुम्हें फोनवा लगाए रहा का? अरे महाराज, हम ही लगाए रहे, कैसे? पाए लागी महाराज। खुश रहा, खुश रहा। का बाढ़ है? का बाढ़ है महाराज? अरे उमरिया। तो उमरिया के नमूने पहले ले ले महाराज। और का कहबे भैया, तो बाढ़ उमरिया का था ही। हाँ, ठीक है। कैसे बहुत लेट कर जाते, देरी होगी, फोन लगा भैया होता। अरे साइकिल या कोनो बुलेट थोड़ी है। चला ठीक है, इन्ने जगह होगा ना बैठे, वहाँ कहीं चला होगा। तो इतना जगह कम बा? इन्ने ना ठीक है, महाराज रास्ता है, आवत जात है, मना डिस्टर्ब हो जावे। चला किराए चला फिर। चला, बैठी साइकिल पे, पैदल चल दे। बैठ ले, ढंग से बैठे, लंटाई ना करे। महाराज, हाँ हो। बस यहीं रोका, यहीं ठीक ठाक है, छाहरो वहाँ मस्त पेड़ ओड़ है। किनारो मत। हाँ, हाँ। चला। हाँ। कहाँ बैठो यहाँ, तुम समझ ना पाओ तो। यहाँ पे खड़ी कर देते हैं। हाँ, खड़ी कर दो। साइकिलिया। अच्छा, आओ बैठा तुम। चला, किनारे तो आ देखी। हाँ, देख दो महाराज। अरे, वो जो था, समझ तो आ, कहाँ बैठी है, बैठे जा। नहीं, नहीं, नहीं। चला, बैठे। खोल ओल ले आप फिर ना। अरे, हम बेल्ट ना पहिरे, ज्यादा बेल्ट है खोले। पत्तरवा महाराज, जोन सोचता ओका ना खोले कहा दे। लाए ना है का पत्तरवा? ले आए, वैसे देख इतना। भाई, सावन चलता है ना, सावन में वैसे दिमाग चलते हैं। महाराज जी कहाँ लग जाता है, चून पान होने में है। अरे, आई सुपारी उपारी खवैया, देखता है, इतना हाल है कि बा। ये सुपारी अरे, मतलब, थूक ले जा ऊपर का? अरे, जैसे माला जजमानी के मने ढेर बैठे थे, वो दुखी, आप पर के पोछ ली थी। सही करा थे का, मतलब, हाँ, फालतू में आए तो गंदगी फैले। हाँ, सही है। बैठे फिर। तोरे ऊपर बच्चा बतावा, तो बहुत समस्या है। हाँ महाराज, है तो। बतावा भी का, कैसे आए, लाओ देखी, बतावा। जानता महाराज? हाँ। जब पैदा भए ना, हाँ। तो चले सीखे। अच्छा। जब चले सीखे ना, तनी कपड़ा उपड़ा पहने लगे हर बार। अरे, जब पैदा होबे तबे चले सीखबे, कपड़ा पहने सीखबे। थोड़ा हर बार घूमे लगे। हाँ। अब जानता 19-20 साल के होइगी, अपने हिसाब से बता दे का हुआ समस्या। का महाराज? तो आज समस्या ये है, जो उनको बताया, बहुत बड़ी समस्या है। का भा? अब तोका का चाहिए पता है? हमका ना पता था। तोका सिर्फ मेहरारू भूकिया है। नहीं महाराज। ये मतलबे बा, पैदा भया, चले सीख लिया, कपड़ा लत्ता पहने सीख लिया, दाढ़ी मोछ आइ गए, तोका मेहरारू की जरूरत तो है। हमहू को लागत, हम समझ ना पावत रही महाराज, यही खातिर ना। हम समझ गए ना, तू कितक भूखा है। मतलब तू आपे देखा चला कब तक तुम्हारी बियाह शादी हाँ महाराज, हाँ। देख दी? हाँ, देख दे बिल्कुल। जावा देख दी फिर, हैं? कुछ ले आ कि नहीं? देखा तो का मिले बराबर सब कुछ। हाँ, नहीं, उधार, उधार नहीं चलता मैं लगे। उधार हम देबो ना करब, नगद देब तुरंत। जानता है, रिचार्ज उचार्ज करा बहुत महंगा हो गया। महाराज, मोबाइलिया कहाँ से लाया? मोबाइलिया तोरी कहाँ जजमानी मनई के दे वाला ना मिलते न इस तरह। वो नार्जो कंपनी के ले यार। नार्जो के लिए नहीं, एक हल्के में ले आया। एमा कैमरा बढ़िया साफ आवत। 4K। Camera 4K है। तो देख दी। देखा बिल्कुल। तोहार बियाह 3 नवंबर वंबर में जनाता है। नवंबर में? हाँ। ये अबकी जौन है? अबकी जो नवंबर है, और निकसना की व्यवस्था तू करे रहा, माइन जो निकसना तोका करे के पड़ी है। का महाराज, फूली मिले का पहिलेन से? का फूली? अरे मतलब प्रेग्नेंट रहे पहिलेन का? अरे नहीं, तोहार लड़किया ऐसे होबे करे, ऑनलाइन रहे ना। ऑनलाइन कैसे महाराज? वो ऑनलाइन हो, जब तोहार देखवाई तकवाई की बात होई है ना, तब लड़किया समझ लो। हमका ऑनलाइन ना कराओ, का हमका खुद के चाही ना। नहीं तो होबे करे, मई जून में निकासन आए तो है। मतलब शादी ना पहिले नहीं हुए होई? नवंबर में तोहार होए शादी। हाँ। मई जून में लड़कियाँ पैदा होए। लेकिन बहुत जल्दी होता महाराज जी। जल्दी ना है, अब नए जमाने के हिसाब चलता है। हाँ, हो सकत होए, बहुत डिजिटल जमाना है। हाँ, आजकल कैमरा 4K है ना, तो 4K लड़कियाँ पैदा होता है ना? हाँ, सही कहता महाराज। का महाराज, पता ना लागता का कुछ में? पता सब लागत है। हाँ। कि तोहार बियाह शादी मान ला समस्या हले हो जाता है। हाँ। पर तोहार मेहरारू जानता है? हाँ। निकसे के महीना 1.5 महीना बाद तलाक दे देता है। अरे महाराज, समस्या पे तक हमका पता ना रही, जब पता भई त ई समस्या बतावत है महाराज। अरे तो काहे में हम लिखे है का, जो लिखे बा वो बतावत ही पढ़ के। अरे महाराज, कौनो उपाय करा यार महाराज। हाँ। एके कौन उपाय बा? उपाय ये बा जानता है? हाँ। ओका 2, 4, 6, 10 दिन लड़कियाँ पैदा करे के बा। जानता महाराज, ये हमसे ना हो पाए, कौनो और उपाय बताओ महाराज। यही के मारे तोका उ तलाक दे के तैयार होती है। और कौनो उपाय ना हो महाराज? उपाय ना हो, दूसर करे के जानता है? हाँ महाराज। फिर तोका दूसर बियाह करे के पड़ जाए। कि तो एक लड़किया लेके तू अपन अड़ुआ रहा। अरे महाराज, कौनो अच्छा समस्या बताओ, एकदम सुखी सहमत रही। का सुखी से, उ तो तोरे साथे रहे के तैयार रहते, लेकिन तू कहता हम आज जोरे जवानी उस तरह ना बना कह पउबे। कौनो ऐसा बताओ, सही से बियाह हो जाए, हम अच्छा खासा जीवन यापन करी अपन। रुक जा यार, फोन आवत है, एक जने देख न पाओ ये फोन। ई नवा नंबर, एमा मालवा, मालवा के है। अरे महाराज, कौनो माल वाल फंसा है का मालवा जो? माल है फंसा है, एक नाम बा मालवा। अच्छा। हेलो। हेलो। का हो? हाँ महाराज। का भैया? कहाँ हो? अरे यहीं बगिया में एक जने के देखत ही। का देखत है? अरे हाँ, तो इनके बहुत समस्या बतावत रहन। अच्छा, हाँ, देखत है, विचारत है यानी। हाँ, हाँ। चला ठीक है महाराज, तुझे काम रहन है। बतावा। अरे मरो मतलब समस्या रहन है। तो चला आवा ना, यहीं जहाँ बाटे भैया, इनके बड़ी समस्या, इनके देखत वहीं चला आवा, का आवा इतना दूरी। कहाँ बाटे ई? अरे यहीं लइने किनारे बगिया में बैठा है। दक्षिण को। अच्छा। हाँ, दक्षिण कह दिया है, हाँ, दक्षिण कह दिया है। चला ठीक है, आवत है। अब वहीं देख ली तोहरा। ठीक है। आओ। जाते महाराज। का बहुत दक्षिणा सक्षिणा देबे हमारे? का दक्षिणा दी, देखा त हमारा किस्मत एकदम फाट डाया हमारे। फाड़ है बताऊ, कुलरा चीट डाय, जौन लिखा है वो बताऊ यार। वो बता, जो मेहरारू बताओ था पहले से प्रेग्नेंट रहे और 3-4 महीने बाद तलाको दे दे, हम निकसनो कर देता। का यार, हम प्रेग्नेंट करे गए रहे का यार, तुमको बताओ था? तू ना करे करे, बतावा तो तू ही ना महाराज। अरे जौन लिखा भाई, मैं वही बताओ, दूसर को बतावत है यार। ई मान ली तो बात सही है, बतावत है, लेकिन तोका यार कुछ और बतावे के चाहिए, काहे का बता देवता उल्टा सीधा। का अपने घर हम लिख के रखे, जो लिखा बा भाई, तोरे बारे में कुछ बताओ यार हम। हमका लगा था तू अपने आप से बता, हम जाते हैं। हमरे घरे लिखा जाए, बताओ था। दक्षिणा दे जाए। यार, दक्षिणा सही बताए ना, है कि जौन दक्षिणा। तोका सराप दे दे, मेहरारू ले जावे, फिर गिर गिर पड़ गए। तो हाँ, सराप हमरे ना लागे। क्या दुआ दिखा दे, ये आई जाती। का जजमानी पैसा पाए रहे, केला सेला खरीदे रहे, वो खा लिए, हम सोचे जाती कमा पाइन जा पैसा। महाराज पलागी। खुश रहा, खुश रहा। कहाँ ये बैठा था? जा यार तू। महाराज, हाँ, महाराज। अरे यार, देखा था, यही देखत रहे, कान क्या पागल सागल को बुलाए, फोन लगाई के। हाँ। कुछ देबे नहीं बन, दक्षिणा बतावा, कहाँ अरे महाराज, डेरा जिन, हम तोका देत दक्षिणा। अरे यार, हो ये कहत रहन, कहीं तुम्हें गए तो मैं लिख के आए बतावा था। के? अरे ये रहन, कान के रहन, फोन लगाए ने, कान देखा, मरो था महाराज, बहुत समस्या है, जौन कुछ कमा तमा तो यार, घरे कुछ होते नहीं आया है। हाँ, बरकत ना होत बा? हाँ, ना होत। जावा देखी यार, पर दक्षिणा क्या देबे कि नहीं? अरे देबे महाराज दक्षिणा। 2 किलो पूरा। अरे देबे दक्षिणा जो रहे, देबे दक्षिणा, दक्षिणा होती तो का वहीं। कहो, वहाँ इनकम 5000 का है महीने के। अरे महाराज जाना तो है। अरे हमारा लिखा बा, हम जानित नहीं कुछ। हाँ। तोरे घर में चार ठे मोबाइल चलती है। हाँ महाराज, चलती तो है। चार मोबाइल 250 के साथ जोड़ ले, 1000 रिचार्ज हो गया है। हाँ महाराज। 4000, 5000 में तो 4000 बचे। सब ज्यादा तोरे घर में खर्चा यही बारी चार्ज होए वाली। हाँ महाराज। हाँ, ओकरे बाद 1000, 1500 तेल, साबुन, शैम्पू, सेंट में लाग जात तो सब कर। लागे सही है महाराज, जनता यह है। का बचे यार फिर तो है? तो उहे तो कहती महाराज, देख कौनो मतलब ऐसा उपाय बताओ ना, जना बचे, कमाबो करी ज्यादा पैसा। कपड़ा लत्ता बा, मोटरसाइकिल तोरे घरे में यहाँ। हाँ, है तो। सब इधर उधर तेल पेट्रोल डाल के इधर उधर बाजार हाट जाता, साइकिल ना जाता का? साइकिल महाराज कहाँ चलाई ज्यादा? अरे यो भारी नहीं तो खाता बहुत ज्यादा। हाँ, भारी तो नहीं महाराज, साइकिल चलावे में बड़ी दिक्कत है ना। हाँ, आजकल मने सुकुवारो होइ गया। हाँ। चला ठीक है, तब का तोरे घरे बरकत हो यार। अरे महाराज, कौनो उपाय बतावा, यही में तोरे लगे फोनवा लगाए रहे। उपाय का, अब जैसे तू 5000 कमाता है, 6000 तोरे घर खर्चा बा, 1000 एडवांस जाता है। अरे हमार कहे के मतलब कौनो ऐसा उपाय बतावा कि मतलब ज्यादा पैसा कमाई ना, इनकम होए। इनकम हो, देखा, पहले नंबर पे एक मोबाइल रिचार्ज करावा, वो घरे पूरी सबको बात करा घर में। हाँ, चला ठीक है महाराज, मान लिया। 750 समझ ले, तो महीने बच गई। हाँ, बच गई। तेल साबुन जैसे 10 वाला नहाता, 5 बजे नहा। हाँ। हूँ तो 5 के पीछे बजे।